साथियों नमस्कार, और क्या हाल है? उम्मीद करता हूँ कि अच्छे होंगे। आज हमरे अम्मा गुस्साइ गई। हम जौन है जाबे रहे मैच खेले, तौन अम्मा कहे जौन है चला खेत गोड़ी ला, लेकिन हम जाब खेले मैच। आज हुआँ ताल में मैच है। अम्मा जाई, हम मैचवा खेले जाई, गोड़ लियो। हाँ, तू जा मैचवा खेले, हम फोन ओन हम गोड़ब। आ तू आए वहीं काफी खाए ले है, खाए के जाए मैचे खेला दे। अरे अम्मा, मैच खेले ही दे, अब जौन है सब खेले गए। वहीं आए तब तक हम खियाव करे रे। अरे अम्मा, सब गाँव के सब लड़िका गवा हैं। गाँव ही कौन के गोड़ है? खेत कैसे कौन अम्मा, गोड़ लिहु धीरे धीरे। हम आउब संझा गोड़ देबे जौन है। संझा गोड़बे। सब मनई गोड़ाई गवा, खेत बन गवा। तू जाबा खाए के मैच खेलबे। ई हमार गोड़ा कराए। हाँ? अरे उन्हनौ गवा है, गाँव के जौन है, रमेश हरे, पप्पू हरे, सब गवा है। अपन काम कई कई गवा है ना, तोहरी के नहीं। तो का बाबू हरे सब करत हनी। तोर बाबू हरे करत हिन त तोहार बाबू कमाई गवा हैं, ई की तोहार करई, हम करी, हमार की हवे? त हमका रहई न देबू, ठीक बा, हमहू जात ही कमाए, हम खेती बाड़ी ना करब। घरे से निकाल देब। ठीक बा, हम खुदई जात ही, जात ही बम्बई कमाए। निकाल देब घरे से, खाना पानी सब बंद। ठीक बा, ठीक बा, जा, अब कमाई खाई लेबे। जा कमा खाए।